हाँ, डुगरे डुगरे चलत बाटे, थोड़े कहिया तेज चलावे, इतना बड़ा मोटरसाइकिल ले बाटे, का मतलब निकलत बाटे जब साइकिल उतना तेज ना चले तो? अरे मोटको, तोहरे बहिन के बिटिया का बियाह का बाटे, एकदम फूले उतान बाटेउ। मने 1 कुंटल के अपनी लदी बाटेउ और तीन तीन चार चार ठो बैग लाद ले बाटेउ। मने कवन जरूरी है इतना कुल लइके जाए कहिया? एक बैग लइ लेतिउ, ओमे कपड़ा आई जाते। अरे तीन तीन ठो लादे का जरूरी रहा? अब जगह हइये नाहीं बाटे, बैठे पइबे नाहीं करे बाटे हम, तो आराम आराम से नाहीं चलबे, नाहीं कहा लइके चली तेज, तने पटकी उटकी कहूँ और चले हाथ गोड़ टूटे, बियाह बियाह रह जाई। अरे नाहीं नाहीं दादा, आराम है, आराम से चलो। हम्मे कहूँ बहुत जल्दी नाहीं बाटे, पटके उटके ना कहूँ गई। चलो मजे मजे। अच्छा कहो मोटका, एक चीज बताओ, कहूँ अब्बे अगर जे तोहरे बहिन के बिटिया के ब्याह में पानी बरसे लाग तो सबके तो हालत खराब होइ जाई। जवन सब सबर के चलत बाटे नी मेहररुआ से ना, तोहूँ जवन लादे फाने जात बाटे उतना कुल्ला कपड़ा भर के, कहूँ बरस के पानी तो पूरा शौक सिंगार तो समझ लियो पानी के तरह धुल उठी एकदम से ना। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा अंत तक देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। देखो कल्लू बप्पा, गुस्सा ना लगवाओ, चुप्पे रहो तनी सा, जान पाए बाटे। मने पानी वानी काहे बरसी, शुभ शुभ बोलो थोड़े कहिया। मने सब इतना कुल्ले कपड़ा लत्ता लेके जात बाटे, तैयार होइके रही आपन, और पानी बरस गई तो पूरा बेकार हो जाए कि नहीं? थोड़ा सा नीक नीक बोलो। अरे मोटकऊ, एहमे बेकार का बाटे? अब तोहरे बहिन के बिटिया के बियाह बाटे, अब हमें अगर जो इंद्रो भगवान खुश होई के पानी वानी बरसाए दिन, तो कवन बगत बाटे? अब भगवानो तोहरे बहिन के बिटिया के बियाह से ना खुश रही है ना, हैं? एहमे कवन बुराई बाटे और एहमे कवन गलत बात बाटे? इंद्रो भगवान बरस दिहे तो। अरे हाँ हो बप्पा, बतिया सही कहत बाटे हो। अरे केहू के बियाह में अगर जो इंद्र भगवान खुश होइके पानी बरस दिए, तो उनका रिश्ता लंबे समय तक चलत है। हम तो एका सुने बाटी, उनके रिश्ता में दरार नहीं आवत, सदियों सदियों तक मरते मरते दम तक के कब्बो उनसे झगड़ा कल्ला नहीं होता है, अगर जो इंद्र भगवान पानी बरसाए दिन तो। अब बहुत लोग के देखे बाटन, अगर जो पानी नहीं बरसाए ना, तो देखी दन आज बियाह हुआ था, चार रोज बाद झगड़ा कल्ला होए लागत है, ये मेर होत है। और जेका जेका देखे बाटी बियाह में पानी बरसा बाटा ना, सदियों सदियों तक कब्बो झगड़ा कल्ला हम सुनबे नहीं करे हैं बप्पा। तब नहीं तो और का बे, हम ऐसे थोड़ी ना कहित बाटे। अरे कुल जाने बूझे बाटी तब कहित बाटे, ऐसे नहीं फेंकी द फकाइत नहीं बाटे हम, जानियो? अरे सही में हो कलुआ बप्पा, सही में अगर जो इंद्र भगवान पानी बरसा दिया था तो रिश्ता मजबूत हो जात है, रिश्ता में दरार नहीं आवा, झगड़ा कल्ला नहीं होत है। हे भगवान, हे इंद्र देवता, पानी अब की बरसाई दियो हमरे बहिन के बिटिया के बियाह मइया, तोहे हम 1 किलो का भोग लगइबे लड्डू कहिया, बरसाई दियो पानी, अब कायदे से झमो झम बरसाए, जानियो, झमो झम बरसाए। अच्छा चलो चलो कल्लू बप्पा, अब जल्दी चलो, घर के कामे की वजह से ना आज बियाह हुआ। बताओ हम आजे अपने बहिन के घरे जाइत बाटे, ओकरे बिटिया के बियाह पड़ा बाटे, तो बताओ हम आज जाइत बाटे ना। चलो जल्दी से नहीं जानियो, नहीं अंधेरा हो जाए तो वो बहिनी हमार ये नहीं दी हमें। अरे अब का करी मोटका, मोटरसाइकिल चलौते तो बाटी, अब दुनिया भर के सामान बांध ले बाटे, यहाँ हमें बैठत नहीं ठिकात बाटे, हम कौन मेर एक्सीलेटर हूँ कि कौन मेर ब्रेक दबाई, कौन मेर गियर लगाई, तू ही बताओ। अब जौन मेर चलाए पाइबे तौन मेर चलौते बाटी, हम सोचित बाटे कि नीके नीके चला चला जाए, कहूँ गिरा परा ना जाए, यही नाते आराम आराम से चलित बाटे हम। अब का बताई कल्लू बप्पा, बहिनी हमार जिए ना दी अब्बा, जैसे पूछब का तैसे कही का करे चली आई बाटे, इतना लेट अगर तुम्हें आवे के रहा तो देखावे आए बाटी कि हमहू चली आए बाटी, हाँ? ए का हो बहिनी, अबहीं मोटका बच्ची आई नहीं। बताओ, उन्हें बियाह के 2-3 दिन पहले कहे रहन आवे कहिया, अब आज बियाह हुआ, और ओकरे बाद बताओ रात हुए वाला बाटा, अबहीं तक देखाए नहीं परी का, अपन नाव गिनावे आवत बाटी कि हाँ हम बियाह में पहुँची रहेन। अरे अम्मा, अब का बताई, फोनवा लगा रहेन दीदी के लगा, हम तो फोनवे नहीं उठाई। और 2 दिन पहले फोन लगा रहेन तो का कहत बाटी कि घरा बड़ा काम पड़ा बा बच्ची, कमवा छोड़े कैसे आई जाई, बियाहवा के दिन हम आई जाबे। अब बियाहवा के दिन हम फोन लगाइत बा तो फोनवे नहीं उठावत बाटी, का विचार बाटे उनके, लागत है इबे नहीं का। तो नहीं आवे, नहीं आवे, कौनो बात नहीं बाटे। हमरे नतनी के बियाह पड़ा बाटे, हम कइके निपटाई लेबे, कहूँ उनके ना रहे से बियाहवा ना रुक जाई, ई चीज नहीं है। लेकिन उनहू अपने बेटवा के बियाह ठानत बाटी, बेटवा के बियाह उनहू के बाटे, देखित बाटे किए किए जात बाटे। अगर तो चला के केहू हंसे ना तो फिर उनहू जनिहे का। अरे नाई नाई अम्मा, मोटका जिज्जी अइहैं, मोटका जिज्जी अइसन मेर नाई बाटी। अगर जो कहे बाटी ना तो अइहैं जरूर, एका तो जान लियो तू, चाहे लेट आवे चाहे लपेट आवे, लेकिन अइहैं जरूर। अब काम काज पड़ गया होई, कौनो कामे से फंस गया होई है, तो कहाँ से आए पइहैं, तू ही बताओ तो। ए अम्मी, मेरा कपड़ा नहीं मिल रहा, मैं नहा के क्या पहनूं? देख रही हो, बैग खोल के, बैग में मेरा कपड़ा ही नहीं है, तुम किधर रख दी हो? चलो मुझे बताओ मेरा कपड़ा किधर है, मैं नहीं पा रही हूँ, नहा के क्या पहनूंगी? अरे ए बच्ची, जाओ देखो, वो जौन ललका बैगवा बाटे, ललके बैगवा में ऊपर नहीं बाटे, ऊपर से साल वाल रखा बा, स्वेटर वेटर रखा बाटे, और नीचवा देखो, नीचवा तहार कपड़ा बाटे, ओहे में खोल के निकाल ले वहाँ से, जाओ। मने बताओ बच्ची, ई कवन मेर कपड़ा पहिनत बाटी तहार बिटियावा हो? इहे मेर कपड़ा पहिन जात बाटे? मने नीक संस्कार थोड़े दे होतिउ, हैं? बताओ, इतना छोट छोट कपड़ा पहिनत बाटी, गाँव जवार के लड़के देखत है, देखते रह जात बाटे, तकते रह जात है। आ थोड़े अच्छा कपड़ा पहिनती, फुल कपड़ा पहिनती, सूट सलवार पहिने, साड़ी पहिने, ऊ नीक रहत है कि इतना छोट छोट कपड़ा पहिनब ठीक रहत है? थोड़ा अच्छा संस्कार दियो, नीक गुण सिखाओ। ये छोट छोट कपड़ा पहिने ना घूमो मैं गाँव में हियाँ। अरे अम्मा, तोसे का बताई, हम यही खत्तियो का इतना डांटी थे, इतना बोली थे, लेकिन तू मनते नाहीं, कहती कि हमरे यार दोस्त पहिनत है तो हमहू पहिनबे। हम जानियो गाँव में नाहीं रहित है, हम शहर में रहित बाटे। हम पहिनब तो इहे पहिनब, नाहीं तो हम नाहीं पहिनब कुछ, घर में से जाबे नाहीं करब, बाहर निकरब नाहीं, हम घर ही में रहबे। तो का करी बताओ अम्मा तू ही अब, हाँ? कितना लड़ी झगड़ी बाटा वो खत्ती कि ई कुल कपड़ा ना पहिन, लेकिन जब पहिनत ही नाहीं मानत बाटी तो का करी हम? अरे चलो अच्छा छोड़ो, उ कुल हटाओ, हो देखो, हो देखो, आई गई मोटको जिज्जी आई गई और जीजो आई गए और लड़को लेके आपन आई गई, सब जनी आई गई। चलो आओ, चलो मिला जाओ उनहू लोग से ना। अरे का बा बहिनी, मोटका बच्ची नाहीं देखात बाटी, निरहू भैया नाहीं देखात बाटे, का भाई आइन वाइन नाहीं का? बुलावे ला नाहीं रही का बियाह मइहाँ? आ देखात नाहीं बाटे कौनी ओर, देख डारेन तब से कि हाँ कौनी ओर बाटिन, कौनी ओर बाटिन, लेकिन कौनी ओर देखात नाहीं बाटे। अरे नाहीं भैया, बुलाए रहन, बुलाए रहन, आवत बाटे, कहूँ रस्ता उस्ता में लेट होइ गए, ये पहुँचा बाटे, बस आई गए बाटे, पिछवा घूम के देखो अपने। अरे का दीदी, केतना लेट कइ दिउ, हियाँ बूढ़ा हमार जीव खाए जात नहीं कि का बा तोहार बहिनिया आइस नाहीं, आवे कहत रही आई नाहीं, आवा नाहीं चाहत बाटी नाहीं आई है, वह तमाम मेर बोल कहिया हमार एकदम से जीव कच्चा कइ दे रही। अरे सढ़ुआइन, का बताई तुमसे हम, ये मोटका कहिया देखत बाटिउ, तीन तीन ठो बैग लदाए बाटी ऊपर एकदम से ना। अब कौन मेर मोटरसाइकिल चला के लेके आइन बाटे, उ तो हम ही जानत बाटी। एक तो कुंटल का अपना लद जात ही और एक कुंटल का एक कुल बैग लाद दे रही। अरे एक बैग लेके होती, कौन जरूरी रही तीन तीन चार चार ठौरी लाद के लेके आवे कहिया? अरे जीजा, नाहीं जानते हो का, वो कही दुल्हनियो क कपड़वा वही बाटे जीजा, अपने कपड़वा खाली खाल मोटका जिज्जी नाहीं रखी बाटी। अब कपड़वा खरीद के लेके आए ना तो वैसा मोटका जिज्जी के लगा रख दिया ना, कहे ना कि आवे लागे तो लेके आयो, जानियो। यही नाते ओका वैसा वही में रखा बाटे, यही नाते इतना कुल बैग भे बाटे, और वैसे नाहीं भे बाटे बैग उतना कुल। अरे निरहू भैया, बड़ा लेट कइ दियो आवे मइहाँ हो। हमार तो आँख पिराए लाग हेरत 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 बियाहे मइहाँ एकदम से ना। हम कहें कौने कोना बैठा बाटे, गए बाटे, देखाए नाहीं पड़त बाटे। हमें तो विश्वास नाहीं होत रहा कि अबहीं तक तू बियाह मइहाँ आई नाहीं हो बहू। अरे अब का बतावे तोहरे सबका, एक तो गलती तोहरे लोग का बाटे, बियाह कइ देत हो मैरिज हॉल में, बतौते हो नाहीं। अरे कार्डो में लिखाए दे चाही कि हाँ मैरिज हॉल में करत बाटे। हम पहले घरे पहुँचा रहन, घर से फिर यहाँ दोबारा लौट के आए बा, गाँव वाले से पता चला कि मैरिज हॉल में बियाह करत बाटे। एको चक्कर फोन लगा के बतायो हमसे कि मैरिज हॉल में बियाह होत बाटे? सही मेरे बच्ची, हम काव कही हमरे लोग, पहले मैं सब घरा पहुँचा रहन, हुआँ देखे में कौनो तामई झाम नाई बाटे, एकदम से देख के हैरान रह गए, हम कहन का बा बियाह नाई बाटे का? तो गाँव जवार वाले हमें बतावत बाटे कि ये बहिनी, जा हुआँ मैरिज हॉल में बहुनान, उहाँ होत बाटे बियाह, घरा से बियाह नाई करत बाटे। तो भागी भागी हम हियाँ आए फिर, तब लेट होई के बाटे, नहीं लेट ना होत हम दिन में पहुँच जाए 3 बजे। तबई तो हम कही बहिनी, तबई हम कही कि का बात बाटे, काहे नाहीं आई मोटका जिज्जी, इतना देर होई के मने अनियार होए वाला बाटे, अबहीं तक पहुँची नाहीं, कौनो बातें बाटे लागत बाटे, यही नाते नाहीं आ पाए बाटी। अब बताओ, मैरिज हॉल में बियाह बाटे और तोहरे सब पहुँची बाटे हुआँ घरे, अब बताओ लेट ना होई तब? अरे हो देखो दादा, हम तो बतावे के भूली गए रहन दीदी कहिया कि बियाहवा घर से नाहीं, मैरिज हॉल में से होत बाटे। बताओ कुल बतिया बताएं, लेकिन यह बतिया बताओ भूल गए कि मैरिज हॉल में बियाह करत बाटे, घर से नाहीं करत बाटे। अब बताए होई तो काहे का लेटे होत है। चलो चलो, अच्छा कौनो बात नाहीं, लेट लपेट होई गए, होई गए। अब चलो पानी वानी पियो, ओकरे बाद कपड़ा लत्ता पहिन के यहाँ चेंज करो, बरातो वही वाला होई। तो वही के बनाए लिए होती हूँ कि जौन आंधी तूफान घर चलावत मोटरसाइकिलिया, का करे मजे मजे चलावत, हम लेके आए गिरी परी नाहीं कहूँ, यह जान जाओ तू, जानी नाहीं कहूँ पटके होई ना, तब पता लागत जौन बियाहे में आए बाटे तू, बियाह तहार बियाहवे रह जाते है। अरे चलो जीजा हटाओ, छोड़ो, रहाई देओ अब, जाने चलो नहाओ धो, कपड़ा लत्ता पहिनो और लादे का बाटे मुड़ो बक्सा वक्सवा रख ले तो नीचवा। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा गए होई तो कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी ओका प्रेस कर दिया जाए, लाइक कमेंट तो जरूर करा जाए। तो आज के लिए बस इतना ही, मिलते हैं अगली वीडियो में। जय हिंद, जय भारत।